ले ला साहब, 500 ला। ले साहब, 200 वाले ले लो। चल निकल, जल्दी निकल, पैदल निकल, निकल, निकल जल्दी भर्रा। अरे वो पुलिस वाला चेकिंग लाग बा, चेकिंग लाग बा। ए, रुक, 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 रुक। अरे, ए, रुक। कहाँ? कहाँ का है? लाइसेंस कहाँ है? साहब, लाइसेंस तो नहीं है। हेलमेट कहाँ है? हेलमेटो नहीं है साहब। चालान कटेगा इसका। अरे साहब, चालान रहा दीजिए, काटे थे, बहुत गरीब मनई हैं साहब। चालान कटी। साहब, रहा दीजिए, चालान ना काटा जाए, कुछ खर्चा वर्चा ले लीन जाए। ला, 500 ला। ठीक है साहब, हमरे वो है नहीं कैश, तो कौनो ऑनलाइन पाओ कइ दी। ऑनलाइन नहीं चलता है, कैश दो, कैश। तो ऑनलाइन ना चलता तो कौन दुकानी उकानी मार दिखाओ साहब। ठीक है, वहाँ बगल वाले दुकान पे मार दो। भैया, साहेब कहे नहीं कि 500 रुपया दे दियो। हाँ, चाहे साहेब से पूछ लियो। साहेब! हाँ। हाँ, हाँ, 500। यूपी वाले हमर काम बदनाम, हम बदनाम।